अब कहाँ जाई हमार दादा, लुटि गयन, बर्बाद होइ गयन। अरे बाप रे बाप, हमरे घर में चोरी है चोरी। अरे दादा, कवन बदरनवा चोराइस हमर हरवा रे ददई। कहाँ है ये? ये बनवरिया कहाँ है रे, तही जरा कई पूत? देखी, देखी हमार हरवा चोरी होइ गए। कवन चोराई लीस रे ददई, कवन चोराई लीस हमार हरवा? देख, देख तोर माई चोराई ली हमार हरवा। अरे हमार ददई, अरे हमार बापई, अब हम कहाँ जाई, मरि जाई, ओराई जाई, कहूँ जाई गए। रे हमार ददई रे ददई, रे हमार दादा, हमरे जियरा केतना कपछई भा बाटे। ए बनवरिया, बनवरिया रे बनरा कहाँ बाटे रे? का भा रे अम्मा, काहे चिल्लात है एतना जोरी जोरी? हाँ, जतना जोर जोर तरवइबे, त गउँवा वाले अब इकट्ठा होइ जइहैं। हाँ, गाँव गढ़ी का जनावत है तू चिल्लाती। ए बनरू, ए बनरू, दहिजरू के पूत, हम त चाहित है गाँव गढ़ी, टोला मोहल्ला इकट्ठा हुआ है। तोरी माई, जौन तोर माई बाटी, मटकी गदइया उतवा भैंसिया चोराई लीस हमार हरवा रे दादा। अरे हमारी बापाई, कहे रहन भिखरियन का बिटियवन से बियाह ना करव, कहे रहे। तै कब कहे रहे? हाँ? अपना किहे है बियाहवा हमारी? हम कहूँ जबरदस्ती गए रहन करे, या लव मैरिज किहे रहन? जा रे अम्मा, अपने कई का अपने भुलाई गए है। अरे तो दहिजरू के पूत, तू तो नाहीं मना किया, तू तो नाहीं मना किया, लब से लबलबानी रहे, कइ लिहा बियाहवा। ना घर का छोड़ी ना घाट का, बिलवाई के रख दीन दादा। हमार जिंदगिया को लूट खाई लिहिन, बचा नाई बहिनी आधा। अब तो जल्दी है हमार टिकट कटे वाला है दादा। कउनो बात ही नाई अम्मा, वनहरे नाई चोराए होइहैं। मानित है, मानित है, तू अनन के ऊपर शक आती है। नाई मोटकी चोराई, नाई ललकी चोराई, नाई दखिनैया चोराई, तहीं कहूँ उठा के रख दे होबे, बिसिया खिगा होबे, तोका याद ही नाई रहि गा बाटे, बुढ़ात है अम्मा ना, यही के नाते। अरे बाप रे बाप, कहाँ है टोला मोहल्ला गाँव गढ़ी वाले, कहाँ बाटे? हई देखाव, मेहरी का गुलाम के देखाव। ई तो कहत है हम बुढ़ाइत है दादा, अपने मेहररुआ वाली करत है, अपने मेहररुआ वाली बपई। हमारी बेटवा वही गया जोरू का गुलाम, अब चटिया वही का तलवा। अरे हमार दादा, वही मोटकी ललकी दखिनही अत्ता बाटे जलवा। काहे अम्मा, काहे हमारी इज्जतिया ते बनावे चाहते? ए अम्मा, अब रायता ना फैलाव, जाने, चुपाई मारि के चल हेर ले हरवा तोरी। वहीं कहूँ होई तोरे ओढ़ना बिछौना में, तोरे एटी पेटी में, जाने, घरही में होई, चूहा नाई उठाए ले गया होई, चल के हेर ले, जाती ना जनाव। नीकी भाई, ए बहिनी चटकीला, नीकी भा तू आई गयू। ए दुलारे कै अम्मा, दुलारे कै अम्मा हो, बताई दियो। चोरवा हमरे घरही में बाटे। आई दहिजरा क पुतवा कहत है, हरवा हमरे बिस्तरवा में होई, ओढ़ना बिछौना में होई दादा। त बूढ़ा आज नौटंकी करे चाहती हैं। करो नौटंकी, तुम्हें का लागत है, तू एक नंबरी हो, त हम 10 नंबरी नाई है, या नी? है या? काहे अम्मा, काहे इज्जतिया अपने से उछालत है कीचड़ मा? आय? ये अम्मा ना बोली, ना बोली अम्मा। चुप रह दहिजरा के पूत, का ना बोली, का ना बोली? अपने मेहरी का बेजान छुपावे खातिर दहिजरू के पूत कहत ओढ़ना बिछौना में होई, ओढ़ना बिछौना में होई हमार हरवा। चोरऊ दहिजरू के पूत, तोरी माई चोट्टी नहीं है। अरे त अम्मा हमारी माई तहीं से हुआ। नाही, तोरी सगलकी माई, उहे मोटकी, उहे मोटकी तोर सगी हुए, सदरी हुए, हम के हुए? जनम दिहन, 9 महीना कोखी में रखन दहिजरू के पूत, हमरे बारे में त कुल भुलाई गया। ए दहिजरू के पूत, जाओ, जाओ ही अपना मेहरी के सियावा। जा जोरू का गुलाम बना, अपने सास ससुर के जा कहा माई दादा, हम त माई भा होई गयन ना। हा, हा, काहे बनवारी बेटा, अपने माई वाली नहीं करते हो? ए बड़े जने, सही में तू बहुत ही हद पार कइ दिए बाटे हो। अरे एक दाई जा कहि दिए तारी अम्मा की चोरी भा बाटे, त हेरते हो नहीं जाई का, पूछ पछोड़ नहीं लेते अपने मेहरारू से, ललकी दखिनहिया से। मतलब कि तू चटकीला आयु है, चटक मटक बन के हमरे घर में झगड़ा लगावे, हैं? हमरे थरिया में खा, हमरे थरिया में छेद कइ के भागी जाओ। तोहर लगन के लागत ये तोहरे लोगी तीसी मार खा हुआ, त हमहू सब मार खा हुई। आव, आव, दाव देखी ती है जंग के मैदान में जीती की है। ए माँ सासू अम्मा, तुहा त मालूम रहा माँ झलवा केतना महंगा रहा। मालूम रहा ना सासू अम्मा, हमार माई दादा दिए रहीन। हमार झलवा अम्मा वापिस कइ दे सासू अम्मा। बड़े दिन से तू कहत रही तोर झलवा हम चोराई लियब, छुआ लियब। हमें दई दे, हम नाई दिहन सासू अम्मा, तू सही में चोराई लियो दादा। जा हमार सासू अम्मा, अरे तू चाहती रहा तो हमसे हमार झलवा मांग लिया। गया हुआ तू, हमरे बड़की जिज्जी का झलवा चोरावे बिना का काज पड़ा रहा तू आयो। हमार सासू अम्मा तो हमें निराश कइके, उदास कइके एकदम रख दिया बाटिउ। चोर होती रही, चोरी का पिछले जनमवा का है। हाँ, नहीं ता। अही रे हमार ददई, चोराया खुदा बाटी रूपमतिया, अब पतोहिया क फंसावती रही ददई। हाय रे बा। जा रे बूढ़ा टूढ़ा, हम्मे लागी आज बड़की जिज्जी के अच्छे से चुगली करबई, लेकिन तुही चोरवा डरी आई गए, अब हम का बोल सकी थे अम्मा, ये नहीं ता। का बात करत है रे मटकी? अम्मा चोराई हैं तोर झलवा? हाँ, और नहीं तो का झिनकुआ के पापा, और के चोराई ली? तोर अम्मा कहती रही, कहती रही, "ए मटकी पतोहिया दई दे, नहीं तो हम चोराई ली।" अब आग लागा जाए हमरे दिमाग का, हम ही लागे दई दिए होतन तो कम से कम सासू अम्मा चोरौती तो नहीं। सासू अम्मा के ऊपर चोरी का इल्जाम ही तो नहीं लागत। छोड़, छोड़, छोड़ हमर गोड़वा भतार काटी, छोड़। मने हाई देखा बहिनी, चाल चले कोशिश हम किए रहन, झाला चोराई लिहन, हम ही देखब दाद। हमरे चाल हमरे पे भारी पड़ गया बापा, ई तो हम्मा उल्टा चोरी बनाई दी सा। जा सासू अम्मा, निराश तो कई दिया यू हम्मा। अब झलवा दई दे वापिस, नहीं जानी जा इज्जतिया बनाई दिया बा। हाँ, हलवाई का बिटिया आई तो कम आन के ना सासू अम्मा, हमरन के आवती बाटा बोले। गजब बेइज्जती बाटा, हम नाई चोराया है यानी, हाँ नाही ता। जा रूपमती, हम्मा तुमसे ये उम्मीद ही नाई रहा दादा। तुम्हें का लागे बूढ़ा टूढ़ा, खाली चाली तू ही चल सकती बाटियो, हमन का बेइज्जती बदनामी कर सकती बाटियो। अगर ये अपने पे आई जाई ना,